नियर कुमकुम लइके चला आए रहे, जुरते सुखाई गए। कहे रहन सिंगल लइके आयो जौन एक्कै ठो होत है, तो लइके चला आए है एका मल्टी कलर तमाम। सुखाई गए, एकर कवन इलाज है? तू जानत हो हमरे ई कुल ढंग नाई है। सुखाई गए तो ओमा पानी डार लियो ना, पानी डार के वही झड़ुइया में से बेतवा वाले एक ठो लकड़ी लइ आओ, वही से कोंच के मिला लो रंगा और लगावा करो। हो देखल जा सब जने, कितना ढंग है एकरे दाइयन के। और कहे के मतलब है कि हम एक ठो सिंगल खाली कहे रहन कि लइया बिंदी लगाए लिया करी, तो एका का करे लइया है हमें लाल पियर हरियर उज्जर, का का करब हम? अरे ओका इहे करो, बताइत है, जौन तहार भवहिया है, वही भवहिया के ऊपर ऐसे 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 रंगीन मा बिंदी कई मेर दे ना लेथी जब बियाह होत है सब, वैसे लगा लियो बिंदी। हो देखो, मने तू बउरही बनाई देबो हमें, उ मेर बिंदी के बाद में लगावत है, उ खाली बियाह जब होता तब्बे नीक लागत है। तब एक आइडिया है, रोज जहाँ तू बिंदिया लगाए हो, कहियो लाल रंग साड़ी पहनो तो लाल, पियर रंग साड़ी पहनो तो पियर, ऐसे ऐसे लगायो। ए भैया सुखिया, कहाँ है हो? ये रही था। ए, दखिनहा भौजी आवत ही। आवे दो, कुल तोपे ढाके है, कुछ देख थोड़ा ना पइहैं। तुहूँ समझ से बात किहो। हे, बढ़िया किचन बनवाए लिहो, मॉडिफाइलिंग करवाए लिहो ना? इंग्लिश झारत ही भौजी हो। आओ भौजी। का करे नहीं, हेरा जात रहा। अरे दादा भैया, डर लागत है कहीं की ना। ये हम जात रहन बड़की जिज्जी किहाँ, तो ललका जिज्जी अपने दुआरे बैठ के बर्तन माजत रही, तो हमसे कही कि हम दुआरे बर्तन माजित बाटी और तनिक सुखे भैया से काम रहा, बोलाई देती हूँ। तो दादा यही मारा चली आन कि भैया बोलाई है तुम्हें हो, चला जाए सुन लियो, पता नहीं कान का कर बोलाई है। ए भैया सुखे, ओ दखिनहा, तुहसे कहे रहन कि सुखे भैया भेज दिया, हम्मा काम है, तो तू कहियो ना आई, आके खड़ी होइके बतुआए का अमल बुझावे लागियो। अबहिन ये तो आई है। ललका जिज्जी यहाँ कान पकड़ी था दादा, हम अमल अमल ना बुझावत रहन। रुको, सुखे भैया के मेहरारू से पूछ लो, कहबो किहन है कि सुखे भैया का ललका जिज्जी कानी का करे करती बोलाई, वही बर्तन माजत रही, कहीं तू बोलाई दियो। ना सही परे दादा, तू सुखे भैया से पूछ लियो। नहीं सुखे भैया आए ना, अच्छा जुरती नहीं बताए ना। दादा इतना सफाई ना दो, सुन लिहन। कवन काम रहा ललका भौजी, हमार कस काम लाग गए? ई का हुआ हो देवरानी, खाए वाला हो कि पिए वाला? ये यह देखा, इनके दिमाग में हरदम खाए वाला पिए वाला चीज गूंजाला हरदम। जाओ ललका जीजी, जब अनाड़ी मनई नाई कुल आँखी देखे है तो पूछ लिहन तो का भय? तनिक भर पूछी का जो स्मार्ट हो जा तो कुछ हो जाई। कुमकुम है, कुमकुम बिंदी लगाए जात है, सिंदूरो काम कइ जात है कबो कबो। तब तो सिंगार का बड़ा बढ़िया आइटम है, बिंदियो लगा लो, सिंदूरो यही का, चाहे तो कजरो लगा लो यही का। अरे भौजी, लाल, हरियर, उज्जर, पियर, नीला है, वही रंग का काजर लगाइबू तू? अच्छा, रंगील मा है, पूरा रंग बिरंगा भरा है बोतल में। अब मोरी मैया, कुमकुम ना देखे रही, इतना पूछे डारा थी। अच्छा, ये बताओ ललका जीजी, कहाँ देखेन, कहाँ देखेन जौन कह दी झूठा? जब ना देखे है तो सही कही था। वो तो ना देखे रही, पहली बार देखा थी। हो देखा, जान परत हम देखला ना आई है। फिल्मिया उल्मिया टीविया में देखत रहन, दुर्गा पूजा में जाए के घुसर के बैठ के तो हीरोइनिया ऐसे माथा मा लगाई लेत रही जब जयमाला पर बियाह हुआ अन्हन का। भले अपने गाँव में केहू का जयमाल सिस्टम से नाई बियाह भा है, वकील तो फिल्म में देखे है जानियो, यह चीज ये रहत है। ललका भौजी तो बड़ी होशियार निकरी। आओ, एका जोगई दी, कहूँ नहीं जाई नजर आए, इनके लोग के आँखी लग से हटाई दी। ये दादा, चक्के में कहाँ भागी नहीं? चली गहन फ्रिजिया में धरे। अच्छा, फ्रिज में धई देबू तब जब ठंडा हो जाए तब लगाईबू नहीं? या ललका जिज्जी, एक गुण और सीख्यान, फ्रिज में धई दो कुमकुम, ठंडा हो जाए तब माथा में लगाओ, जौने मारा माथवा ठंडा रहे गर्मी के दिन में। तो हमहू नहीं जानत रहन, हमहू सीख लिहन एक गुण आयन। जाओ भौजी लोग, जौने तोहरे लोग से केउ कहि दे कुल पर विश्वास कइ लेलू। ओ हाँ देवरानी, उल्लू तो नहीं बनावत रहे, देखा सुखे भैया हंसत हैं। कहे दियल जा, हंसे दिया जा, उनका हंसे के आदत है। अच्छा, फ्रिज में धरे वाला चीज है ना? हाँ, ही फ्रिज में नाई रख जात, हम ही रख दिहन। अब पानी वानी घोरब बाद में, सुखाई गल यार है। का जनी का करे लैया है, तना कोई कहे रहना कठुल आया। अच्छा, अगर अकेलो लिहा चाहो एक ठो तो एक ठो मिल जाए, हाँ? हाँ, सिंगल मिलत है। ललका जीजी, अब की जब चलो बाजार है, तो चला जाए अकेले मांगा जाए, कह दिया जाए अकेले एक ठो दे दियो। अब तो बाऊ बहुत बढ़िया है, अकेले एक ठो मिल जाई। एक ठो का कामा है दादा, रंग बिरंगा का करा जाई। अब भौजी लोग देवरानी के देखी का बिंदी लगाई हैं। से खड़े खड़े आप लोग बतुआ लेबू, कुर्सी उर्सी ले आई। ए, जा कुर्सी ले आओ तो। इतनी खेते आओ। हाँ, का आओ? हमारी मैया देखा थे, देखी ना, ऊपर चढ़ी जाती गुस्सा। हाँ दादा। चलो या कुर्सिया बैठा दी थोड़ी देर, नहीं है कहीं बैठो नहीं कहे रही। ये चुप रहो यार, किचन उचन मना पर काओ नहीं, भौजी उजी लोग सीधा एंट्री मरिहैं किचन मा रोज। ए हाँ, सही कहो। का सल्लाह हुआ था दोनों परानी? ए, यह कहत रहन कि नॉन स्टिक के कड़ाही धरे तब से बैठा हो, ऊपर टाड़ कमजोर हो जाए किचन का। मर्दवे वैसा नाड़ी रहता है, जहाँ नाई बैठक तहाँ बैठ जात हैं। निक करी समझाई दिहु। चला जाए अंगनवा में बैठा जाए आप लोग, वहाँ जूड़ है, हवा आवा करी। नहीं दादा, जूड़े उड़े ना ले चला सिहरावन, तनिक तनिक लागे लाग, तनिक तनिक जूड़ी आवे लाग। निकाल लो तो भौजी स्वेटर वेटर, पूरी ठंडी ऐसा रहबो सड़के में तोहरे लोग, और जूड़ी आवे लाग। कोहो ललका भौजी, बाती बाती में तोहरे लोग भुलाए गयो, कुमकुम उमकुम देख लिहू तो खरीदे लागियो। का करे बोलायु, हम्मे बतिया तो नाई बतायु। अरे हमारे भैया चलो ना, हमरे कोठरिया में वही हमरे डेहरिया पर चढ़ के तनिक भर जाला झाड़ दियो। हो देखो, अब ये जाला वाला नाई झरी हैं। अरे देवरानी, तू नाई जानत ही, बियाहवा नाई भय रहा तो जाला जूली हमरे लोग झरवाई लेत रहन, जुरतिन झारत रहे सुखिया भैया, अबहियो नाही नाई करी हैं। तब झारत रहे, तब झारत रहे, अब नाई झरता, सुकुवार होई गए, मेहरारू आई गए। फिर देखना यार, का चाहत ही? Hello, hello. हे अच्छा चुप रहो, कहूँ से फोन आता, हमरे ब्लाउज में थरथराना मोबाइल लिया। हेलो, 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 क्या हो बाऊ? अरे भौजी, हम तोहरे समनवे बैठा ही सुखे, तू हमरे मेहरारू से कुछ आई बाई मार दियो, हम चुप्पे से आई जाला झाड़ दिया। ठीक है, ठीक है सुखे भैया। हाँ, बात बनाए लिहन अपने भौजी, काम कइ देब की। सुखे भैया, ये मर्दे का नाव ले लिहो। भौजी लोग के पाले परी हू, सुधर जाबू। अरे भुलाई के निकल के मझिलको जेठानी हमार कहा थी सुखे भैया। अरे दादा फिर ले लिहो मर्दे का नाव। अरे वो हमरे पिंकिया के पापा का फोन रहा, भुलाई के दादा सुखे भैया निकल गए। इहे समनवा बैठा है ना ही नाते। हम तो यह कही था आप लोग जाहुक नहीं कहा थी तो ऐसे अच्छा है चलो छते घामे बैठा जाए। आओ चली हो दखिनहा सुनाई दे। नाही बैठब नाही हमरे लोग चलित बाटी, कहियो मौका निकाल के तो ढेर घरी बैठब। ठीक है, ठीक है, आवा जाई, जहिया हम फुर्सत में रहब। खाना पानी बनावे टाइम पर ना आवा जाई, दोपहरे का खाली होत है तो दोपहरे का आवा जाई आप लोग। आ ही दादा, यह कुल सुनाई दी हमरे लोग का कि कै बजे आओ, कै नहीं। यही कढ़ैया कहाँ रख दी हो? हम निरहू भैया बोलाए हैं, चला जाई मिली आई। अच्छा, तू झूठा बहाना बना जात हो, जाला झरबो उनका हम जानी था। यार, तू इतना बउरही हो, जाला जूली झारब के ऊपर गिर जा, गन्हाई जा कपड़ा। बहाना मार के ऐसे टरका चाहिए था कि निरहू भैया बोलाए हैं, जाए था मिलाए। कि जौने भौजी ओजी ऐसे डोली जा, तू सूतो दोपहरे। ए हाँ हो, अच्छा आइडिया है, नीक कहो। लहो ललका जीजी। आत हई हो देवरानी। ला ललका जीजी जल्दी। फिर आवा जाए जल्दी, इंतजार करब। हाँ, हाँ, अइबे। ए बाप, ये फिर घूम परी। ठीक है ना देवरानी, कहिया फुर्सत में आइब। अब कहा तो तनी भर बाकला के दाल ले आइब, हमरे सो बहुत भा भुखले उखले में पकौड़ी बना खाई हो। ठीक है, ठीक है, ले आवा जाई। जाओ दादा, कैसो डोली तो।